का रे चुलबुलवा के माई, कौन वाला भिठौरवा आय आपन? इहे वाला तो आ जौन अगवा बा। हाँ, सबसे बड़का वाला भिठौरवा। अच्छा, इहे वाला है, हैं? ये तो बहुत बड़ा भिठौर बनाए दे है रे चुलबुलवा के माई। अरे बापिन तो ये मटका भिठौर बनावे वाली बाड़ी। हाँ, जब तक अक्का कंडी पाथिया बाई मटकी, ये भिठौरवा ही गांजी दे। गोबर छुअत के तो इनका मटका घिना लागत है, ये कंडी पाथिया। ई कुल हम अपने मेहनत से करे है, खून पसीना से। हाँ, उतनी दूर से सरिया में से गोबर लाई लाई, कंडी पाथी पाथ तब जाए के इतना बड़ा भिठौर गांजे है। ये मटका आपन नाव करती है, कहती है हम गांजे है भिठौरवा। हाँ, तो बूढ़ा तू गांजे है भिठौरवा, तो रखे रहा आपन भिठौर, आपन कंडी। ई तुहार ऊपर ई कंडी जान लिया नर्थ है बा, कौने अर्थ के नाई ना। रखे रहा आपन ई कंडी, आपन भिठौर। ए, चुप मटकी, तोहरा सब तो और मेहरारू के जाति तनिके बात पर छपर छपर झगड़ा करे लागियो। अरे हम शुरू करन पहिले, अपने माई के नहीं बोलते। त का कहा था, चुप्पे रहा ना, तब मैं मारबे के लपट जाए को हरी परबू। अरे ये मटकी खाई खाई मोटाई गई बा, एकरे चर्बी ज्यादा चढ़ी गई बा, देखत है बेटवा, कैसे चपर चपर बोलती बा। अरे अम्मा, तुहूँ चुप रहती, झूठे अनासे बोला करा थी तुहूँ। अरे देखत यहाँ मौसी यहीं खड़ी है, देखिए का सोचिहैं अपने सबके बारे में कि घर में नहीं देखा कैसे झगड़ा करता है आपस में। अरे इनका मटका का परी बा, मजा तो करती नहीं है, गैस सिलेंडर पाई गए हैं भरा भरावा, वही खाना बना ली है टुल्ला धनी, ना धुआं लागे के बा ना कुछ। जहिया गैस खतम होइ जात तब इनका याद आवत है, आए के हिमा से लई जात हिन कंडी। ए, खाना वाना बनाई तो तोहरे कुल घरे खाए तो ना पावा। एक भिटाहुर कंडी का पाथ दे है, बूढ़ा बड़ी वो होइ गए है, प्यारी विक्टोरिया। ए, चुप होइ जा रे तनहान। अरे का झूठे तोहरे सब झगड़ा करता है तीज त्योहार के दिन। हाँ मौसी, अब देख लिया तुहिन, हम तो परेशान होइ गा है इन मेहरारू से। अरे छोड़ा बनवारी बेटवा, ई तो घर घर का कहानी है। अच्छा बनवारी बेटवा, हमरे सबका हियाँ बुलाए का करे लाया है? अरे मौसी, आज जनबई करती है होलिका जले, तो यह कंडी आया भिटोरवा आपन रखावे के बा, ही मारा तो सबका लाए है, आज यहीं रहा, कहूँ जाया ना जाया। हाँ, नहीं तो ये गाँव के मनई सारे बहुत हरामी है। पिछली दाएं पूरा सारे भिटौरवे उठाए लई गा रहे, फूंक दे रहे होलिका। ओही रे मोरी मैया, ए मनई एक एक दू दू कंडी लई जात है भिटौरे मा से। ये हरामी, ये तो जड्डी मनई है गौवा के, पूरा भिटौरवे फूंक दे रहे तोहार। पिछली दाएं जवन होई गा तवन होई गा। हाँ, बाकी अपने भिटौरे मा से एक कंडी न लई जाए दियब कौनो का। हाँ, हमारा नाम बाई फूलमता। हाँ, तो अम्मा आज ही भिटौर रखावत जाए तोहरे सब। मौसी, तुहूँ रही यहीं सथवा जानी अम्मा के सथवा। चुलबुला के माई रे, तहूँ रही सही अम्मा के साथे रखाइस भिटौर। कौनो सारे लई ना जा पावे का कंडी अपने भिटौर मा से। कंडी पंडी रखावे के हमें टाइम नाई न जाने। अबहीं गोझिया बनावे के परी बा, आधा तिहा बनी बा। वो भी केतना आइटम बनावे के बा, हो नहीं पाई। फालतू टाइम नाई ना कि चली हियाँ कंडी रखाई। अरे कौनो बात नहीं रे दुल्हनिया, सही कहत है, ते जा घरे, सब आइटम बनाओ, होली के ताई, हमरा सब है हियाँ रखावा जाई भिटौरवा, केहू लग न लई जाई तिया जे अक्का कंडी। खावा यहीं अपन कंडी पंडी। हम चलत हई गोझिया फोझिया बनाब आपन। हाँ, देखा, देखा मोटका के साई ठेक जाती हैं, फुसुर फुसुर करत। ए, छोड़ा अम्मा, तुहूँ जस बात करती है, जाए दियो का मोटकी का। तोहरे दुई जनी यहाँ रखावा ही, कौनो सारे के लई ना जाए दिहु। पिछली दाएं तो धोखा होइगा, तो कहा हम जान ही ना पान कि कौन सार लई गा रहा हमार कंडी पूरा भिटौर के उठाई के। हाँ, तो का सारे गिरा गिरा मारी थी। एक मारा अबकी सतर्क रहा एक बा। हाँ, जैसे कौनो आए बताए तुरंत अम्मा हमें। अबकी जा रहे जौने पकड़ मिल जाए वहीं सारे गिराए गिराए मारे वहीं बीसन लाठी। अरे बनवारी बेटा, चोर उचक्कन का पकड़े के ताई दिमाग लगावे के पड़त है, ऐसे ना पकड़ी जाइए चोरवाई। अब अपने सब यहीं खड़ा रहा जाए, भिटौर रखावत रहा जाए, तो कौनो चोरवा आए तब वो देख के चला जाए। हाँ, थोड़ा चोरा है सबने सबके सामने हवा। हाँ दीदी, ई तो बतिया सही कहती है। हमारे दिमाग में एक ठी बहुत तगड़ा आइडिया बा जाने बनवारी बेटवा, जाने जवन चोरवा तोहर कंडी चोरावे आए, तुरंत पकड़ी जाए हैया काटा। अरे कवन आइडिया मौसी, कवन आइडिया? हाँ बताओ दीदी, बताओ जवन आइडिया हुई। देख बनवारी बेटवा, एक काम कर, यही भिटौरवा में जवन है जाए के वही में घुसर के लुकाई जा, ठीक है? अब जैसे कौनो आए हैया काटा कंडी वंडी चोरावे, तुरंत निकाल के पकड़ लिहिस पन्ना धानी। ले दना दना हुमक देस, हाँ, आपन सब भड़ास निकाल देस। हाँ मौसी, बहुत तगड़ा आइडिया बताई हो। अरे लेकिन हम कहाँ यहाँ लुका के बैठी पाऊ, इतना टाइम कहाँ बा हमरे लगे? आज होलिका जलावे के बा, अबहीं वहू व्यवस्था हमइन का करवावे के बा कुली। अरे कौनो बात ना रे बनवारी बेटवा, तै नहीं तो हमारे न पे जाए के हम लुकाई जाती है। हाँ, जैसे कौनो आए हैया काटा तुरंत हम पकड़ लियब। अरे अम्मा, तू बूढ़ पुरनिया खुदा आया है, कहाँ से तू पकड़ पाबू चोरवा का? अरे पकड़ न पाए बहिनी, तो एक काम कर जानी, तुरंते मिस कॉल मार दियो, फोन कर दियो हमरे मोबाइल में, नहीं तो बनवारी बेटा के मोबाइल पे। हाँ दीदी, सही बात ही कही तू, मोबाइल पे तुरंत हम फोन कर दियो, जैसे पकड़ब कौनो का। ए अम्मा, ई सही प्लान बा, जानियो, चल के वही भिटौरे में लुकाई जा, लुकाई जा वहीं जाए के, जैसे कौनो आए भनक पाई तुरंत हमरे लगे फोन मिलायो, हम आज तुरंत सारे पकड़ब, वहीं गिरा के मारब 20 लाठी। हाँ, ठीक बा बनवारी बेटा, ठीक बा। लवा ही आराम से घुसरी जाई। दीदी, आवा ऊपर से कंडी ढाक दे, जैसे हम घुसरी जाब तो। हाँ, हाँ, घुसरा पहले, घुसरा, हम ढाक दिया तई ऊपर से। हाँ दीदी, देखा, देखा तो ना है कहाँ से। हाँ, हाँ बहिनी, बस, बस, वैसे घुसरी रही, हम लुकान रही। रह जा, मैं अरे से ऊपर ढाक देते कंडिया। आय अम्मा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अब चल बनवारी बेटा, अपने सब यहीं से भाग चली। हाँ, अब आवे तो चोरवा खइया काटे, जाल में फंस जाए अपने। चला मौसी, चला, चला, सही कहतिया। अरे सुखे बेटवा, हे सुखवा। अरे मौसी, का बाय? कैसा हो बूढ़ा, आज गाँव का राउंड पे निखरिया है का? हाँ, हाँ, बुढ़ऊ, हम कहन कि चली गाँव टहर आई, कम से कम देख घूम लेई। वही खटिया बैठे बैठे जीव अकताई गए रहा। अरे बढ़िया बा बूढ़ा, बढ़िया बा, टहरे घूमे के तो चाहबे करी। अरे आज तो होलिका दहन आय, तो तोहरे सब होलिका वोलिका ना फूकबा का? अरे काहे ना फूका जाए बूढ़ा, बस वही के व्यवस्था करा जात बा हमरे सब। बस अब निखरा जाए बहरिया, कंडी वंडी मांगे, लकड़ी फकड़ी सबके खिया से। हाँ, दू दू चार चार लकड़ी मिल जाए तब होइ जाए बढ़िया। होलिका दहन हुआ तो बहुत बढ़िया से हमरे सब फूका जात है। जाते बुढ़ऊ मंगनी मांगे, का जानी कहाँ जाबा भिखारियन की नाई। आजकल के मनई जनबे करत है कि हो अक्का, अक्का तूर लकड़ी दियत ना, होलिका फोलिका फूकत नाई। हाँ मौसी, तो सही कहत यह बतिया, कौनो सारे देते ना लकड़ी फकड़ी होलिका फूके के ताई यही साइत। अरे तो अब का करई जाए सारे सुखवा, होलिका तो फूकहिन का पारे। तोहरे सब लेकिन चिंता ना करा जाने, होलिका फूके के व्यवस्था हम बताई दिया तई तोहरे सब का। वही डेहवा पर वो बनवरिया के भिटौरवा जवन बा, ओहा लई जाके फूक दिया जाने, होलिका जलाई दिया बढ़िया मस्त। अरे नाही मौसी, बनवारी भैया रहिहैं हमरे सबके साथवा, वही अपन भिटौरवा थोड़ा फूँक देइहैं। अरे भक सुखवा, तहूँ जस बात करत है, आ संझा क होलिका फूँका जात है, हुआँ थोड़ा उ बनवारिया चीन्हे आपन की ही हमार भिटौरा की दूसरे का। कहि दिया तोहरे सब की दूसरे के भिटौरा तोहार ना है। वैसे फूँके के बाद अगर पता चलि जाए ओका बनवारिया की वही भिटौरा है, तब कुछ बोले ना। हाँ, कंडी वंडी से थोड़ा ओकरे घरे खाना बनत है, सब गैसी पे शायद बनत ओकरे खाना। ओकर मेहररुआ गैस सिलेंडर पे खाना बनावत है, चूल्हे वूल्हे पे कब्बो ना बनावत हो। हाँ बूढ़ा, ई तो सही बात ही कही तू, एकदम बहुत बढ़िया दिमाग कर बताए यहाँ। चल बे सुखवा, अब तैयारी कई दे, होलिका के जुगाड़ होई गवा। हाँ, हाँ, चला छेदी काका, पुतैया उतैया के बलाई लाई, सबका चला व्यवस्था करा जाए होलिका जलावे के फिर। अब बने भैया हमार काम, ई बुढ़िया जब से आई रही तब से हमरे सेवा पाती में बहुत कमी होई गई बा। हैं, एका बुढ़िया के रास्ता से हटावे की है टाइम में। आवाज दे भैया, होलिका फूकाई। आवाज दे भैया, होलिका फूकाई। अरे होलिका फूकाए भैया आज की हमरे गाँव मा। होलिका फूकाए भैया आज हमरे गाँव मा। गाँव मा हो, गाँव मा, गाँव मा भैया, गाँव मा। होलिका फूकाए भैया आज हमरे गाँव मा। आवाज दे भैया होलिका फूकाई। आवाज दे भैया होलिका फूकाई। होली है भाई, होली है, बुरा न मानो, होली है। आवाज दे भैया होलिका फूकाई। आवाज दे भैया होलिका फूकाई। आवाज दे भैया होलिका फूकाई। अरे छेदी काका, अब देर ना करा हो, जलावा राजू होलिका, जलाई जल्दी। अब केका अगोरत हा यार तोहरे सब? अरे रहि जा हो राम खिलावन चाचा, रुका थोड़ी देर, अबही बनवारी भैया कहाँ आए हैं? बिना वनके होलिकवा कैसे फूँक उठे? छेदी काका, फोनवा कइ के देखा हो, कहाँ है बनवारी भैया, अबही तक ना आई। हाँ, रहि जा, रहि जा। देखी तो कहाँ बा सार बनवारी, अबही तक नहीं आवा। हाँ, बलावा हो जल्दी बनवारी का, होलिका जलावा जल्दी राजू, देर ना करा। हेलो, हाँ बनवारी बेटवा। हाँ छेदी काका। अरे कहाँ हा बेटवा, आवा जल्दी, होलिकवा जलावा जा यार, कहाँ रहि गया तू? अरे काका, हमहू तोहरे सबके लगा फोन मिलावत है राजू, तोहरे सबके फोन नहीं लागत है। कहाँ बाटे तोहरे सब? अरे भैया, या यहीं है डेहवा पर हमरे सब, पूरा व्यवस्था कई दे है होलिका जलावे का। आवा खाली छुआवे के बा। अच्छा, अच्छा, ठीक बा, डहवा पहा, आवत है, आवत है हम। आवत है बनवारी बेटवा, आवत बा। हाँ, कहाँ बा हो, कहाँ बा होलिकवा? अब बनवारी भैया, यह बा, यही व्यवस्था करे, यही फूँके के होलिका। अरे बनवारी भैया, तू तो लुक्काड़ा उक्काड़ा घरही से लइके आया है। अरे तो और का, पूरी व्यवस्था के साथे सारे हम कब्बे से तैयार है, वह हम फोन मिलावत के, अरे फोनवा नहीं कौनो के लागत रहा। अरे हो नेटवर्कवा यार, हमरे मोबाइलिए में ना रहा था, तब ना लागत रहा होई। अच्छा बनवारी बेटवा, अब आइ गा तो देर ना करा, लगावा आगि राजू, जले होलिका दनदनाइ के। अरे जा, अरे ये चेदी काका, तगड़े होलिका जलाउब आज। अरे यही कहूँ तो हमार भिटौरवा रहा हो, ये हमार भिटौरवा तो ना आए बे। अरे नाही हो बनवारी भैया, तोहार वाला ना है, तोहार बाबा हरिया बगलिया भाई राजू। हाँ बनवारी बेटवा, तोहार भिटौर थोड़ा फूँका जाए हमरे सब। लगावा, ई तोहार बनाया, ई वकै झुन्नी ललवा का है। पिछले साली वकै मेहररुआ पाथी के गए रही। अब दुइनो पराइन चला गए हैं परदेस, का होए यही कंडी, अब वैसे बेकार होए, इससे बढ़िया फूँकिन दिया जाए, होलिका जलाई दिया जाए, काम में आई जाए। हाँ, तब तो सही बा, सही बा। ए भैया, छुआवा हो, जलाए होलिकवा दनदनाइ के, का करता है तू? हाँ, रह जा राम खेलावन भैया, रह जा छुआवा थाई। दनदनाइ के होलिका जले आज अपने गाँव, पूरे गाँव तक लहके। ई लिया। अरे बड़े भैया, ई कहाँ से चिल्लावत बा? अरे बड़े भैया हो। अब बराई दिया, बराई दिया, हाँ, लहलहाई के। अरे छेदी काका काहे परेशान हुआ था? अब्बे देखा लहलहाई के बरे, अबहीं तो पकड़े न बा। अरे बड़े भैया, अरे, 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 कहाँ से चिल्लावत बा? अरे काहे के मोबाइल? अरे अपने बेटवा के लगे फोन करी। अरे हमार अम्मा काहे फोन करती है? हेलो, हाँ अम्मा। अरे अम्मा, अब होलिका फूँके आए है का भवा? काहे इतना हड़बड़ा रही है? अरे का भवा अम्मा, काहे यहाँ चिल्लाती है? अरे ई बूढ़ा का करती है बे, ये हमा होलिकवा मा घुसर के। अरे अम्मा, ई आपन भिटौरा आए का? अरे अब हो गया तो हमारे लगे निशान सुखा कहीं थी हमार भिटौरा वाला है। अरे भाग रे सारे सुखवा, नाही तो अपने सबका हलामत अब कही थे सारी बनवारी के भाग। भागा छेदी काका, भागा। तो ये सारे सुखवा का भागा, सारे तोरी ऐसी तैसी हमारे माइक सारे होलिकम सारे फुकवात रहे तो।